मस्त रहा भैया, मस्त रहा। और भैया का कहिए डॉक्टर साहब? ओ ठीक बा गुरु, का समाचार? कहिया आया बम्बई से? काले से आए भाई। काले से आया है? कहो राव, तोहार छोटका भैया जौन है, का कहिया थे, का बताई, का कहिए, जिए हुए कि मरिन जाए ससुरवा का, इतना दारू, इतना गांजा, इतनी शराब, अरे बाप रे, बीड़ी, सिगरेट, कौनो चीज ओसे का कहिए बाकी नाहीं रह जात यार। एकदम उ तो रुपया कहाँ इतना पावत, हम समझिन नाहीं पाइत, कितनी रुपया भेजत भाई तू ओका बदे तू, हाँ? अरे यार, हमें पता ही नहीं सरवा, वो बीड़ी सिगरेट इतना पिए था। अरे, तोसे बतावत है, सुबह शाम दोपहरे हमरे घर आए के ही पी के जात, हम का बताई तोहें, हैं? अरे बाप रे। हाँ, ओका समझावा रच के ना, ससुरवा मर जाए राजू, ये हाल रहे थे। तू तो खाली रुपये भेजत है। अब का करी, हम रुपये भेजब, ओकर सारे के हम देखब, का करब, का ना। अब आप बतावत है, अब चलत ही देखी सारे, पूछी था आज। हाँ, बहुत परेशान बाटे उ, खाली दारू गांजा में और केथऊ में ना बाटे। चलत ही आज हम पूछी तो सारे, देखी का करत। बहुत परेशान बाटे, समझाए दो का कहिए। चला ठीक भाई, बता दी, बहुत बहुत धन्यवाद, ठीक बा? हाँ, चल, बस, बस। भैया हमरे आवत नाहीं हैं कतौ से। बिना बीड़िया पिए रहे ना जात राजू। आवत नाहीं हैं। अरे भाई। कुछ भी होए, बीड़िया में भाई ताकत तो बटबे की है एकदम। पिए के बाद देहिया एकदम चुनचुना यस जात है, एकदम मजा आ जात है, आनंद आ जात है राजू। आहा। आवत त नाहीं है न, वहाँ बिगड़बो करी। कबहुँ देखे नाहीं है, देखे जियन उपाय नाहीं। आहा। हाँ बचाई। हाँ भैया। और? ठीक बा। बड़ी शिकायत सुनत ही तोहार। कथक शिकायत? हाँ? कथक शिकायत भैया? यह हम रुपये भेजत ही है, तू इतना नाजायज दुरुपयोग करत है ओकर। सुनत ही गांजा, दारू, बीड़ी, सिगरेट तू इतना पियत है। बतावा, तू कै दिन जीबा राजू? हम तो एकदम परेशान होइ गए सुनिन के आज। के बतावत रहा? अरे, गाँव में का तोहार सब हितैषी थोड़ा हुआ है ना, दुश्मना हुआ है ना। बताइए ना। भैया, ऐसन कोनो बात ना, हम ना पीत, के रहा बतावत रहा, हम कभौ न पिए। एक बात बताई तोहें, तोहार सकलिए ही हमें बताओ, तू एक नंबर नशेड़ी है। ना, ऐसन कोनो बात ना, झूठ बोलत रहे, तोहें चढ़ावत बढ़ावत रहे, हम ना पियत, कुछ ना करी। नाही। कोनो नशा ना करीत हम। का वो है, बीड़ी पी फेंके है, हाँ? उ का नहीं के पिए रहा, हम ही आए कैसे खड़ा है कि? हमारी चुतिया बनाउबा? वो हमें लागत गउँवा के पिए रहे, हम ना पिए रहे। गउँवा के पिए रहा? ऐसे करबा? हाँ? कहो, बचाई, ऐसे करबा? नाही भैया, ऐसन कोनो बात ना, एक बात सुना। कै दिन जीबा तू? यहाँ पियाई, कै दिन जीबा? गांजा पियत है, भांग खाता है, दारू पियत है, बीड़ी पियत है, सिगरेट पियत है, बतावा, ये पियाई कै दिन जीबा तू? बोलत ना या कुछ? यार, ये तक है? नाही, हम ना पियत ना, झूठे सब कहा थे, हम ना पियत। चला, अब तक बहुत पिए, लेकिन आज तू कसम खा हमार, का आजू के बाद न पिए। खा कसम। हाँ? जा, जब कहत है, तो आज के बाद न पियब। एक बात सुने, शीशे के फूटब, कसम के तोड़ब, समझ लिए। जब कहत है, तो ना कह दिए, तो आज के बाद हम कभौ न खाब। खाब न पियब न कुछ। कौनो नशा न करबा ना? कौनो नशा न करब। ठीक बा, जाई हम? हाँ, जा, कौनो, ठीक बा, चला। हम कभौ न करब। चला, ठीक, देखम तोहार आजू से। अब भैया कहाँ पता बा कि बिना पिए हमसे रहिन ना जाए। इहो ना झरट आवत ना आए हैं कतौ से। खाना न मिले चले। लेकिन एका पिए बहुत जरूरी है। जाए दे वहाँ भैया, यही दिक्कत हो जाए। अब तो ये कतौ से गेम खेलब। का रे बचैया? अरे भैया तू? खूब किहे ना? का भा भैया? समझ में ना आए तोरे, का किहे हम? प्रसन्न हो गया? जब से कहा भाई हम बैठ के गेमिये खेलत गेमी खेलता है तोरे बचई, खूब बहुत कलाकार है, तोरे मन खोई गए ना, प्रसन्न है, खुश बाटा ना अब, हाँ? नाहीं कुछ कहे भैया, हम तो जब से कहा हम बैठे ही भैया। बैठे ही है तू? अरे? हम है यम, यम है हम। देखा ससुर, यमराज है। देखा ससुर, झूठी कसम खा ले ससुर, देखा आ गेल ले, देखा, लेकिन तोका जा सारे, जा ससुर, तोहे का बताई, ये तो खोई गे ना, तोरे मन खोई गे ना, तोरे मन खोई गे ना। अब तो हम जाते हैं ससुर, अब तो हमार होई है। तोहे ले ही आई है ना। हाँ, खा गया ना, खा गया ना, तोरे मन खोई गया। चला, अब तोहार समय हो चुका बाटे, यमलोक में या पृथ्वी लोक में या तोहार जगह नाई बाटे। जैसे कहे के मुताबिक तोहरे कसम तुसवे खाए रहत गया, कसम तोहार से टूट गए। अब हमका मजबूरन तोका ले जाए के पड़त बा यमलोक। चला हमरे साथ। देखा बचई ससुर, जा सारे, जा सारे, कुल ले तू हमार धन, कुल ले ले, जा सारे। सोहन बच्चा, तहू रच के बढ़ाए जा अपन। ये तह पिया और धुआंधार, 4 दिन में हम आउब तोका आने बदे। अपन डोज बढ़ाए जा। चलो मोहन।